सबसे बड़ी खबर, किसान और आम जनता सब सुन लिए, मौसम अलर्ट जारी भवा। 5 दिन तक मौसम खराब रही। भारतीय मौसम विभाग के मुताबिक यूपी मा अगले 5 दिन आंधी, बारिश, ओलावृष्टि होइ सकत है। बड़ा बड़ा ओला पथरा जौन पड़त है, उ पड़ सकत भैया। ध्यान केरा अपने खेती बाड़ी का, सब चीज का। आ खबर चिंता बढ़ावे वाली किसान ताईं, सबकी ताईं है। उत्तर प्रदेश से चौथी खबर है, लव जिहाद कानून पास होइ गया है आज उत्तर प्रदेश विधानसभा में। धर्मांतरण मतलब लव विवाद से, लव जिहाद से जुड़ा कानून जौन बा, उ पास होइ गया है। अब सजा और सख्त होई। अब कई मामला में जौन बहुत मामला मिला तो छूट जाते, कई मामला में उम्र कैद तक प्रावधान है। अब बड़ा एकदम सख्ती भा है। सहारनपुर मदरसा मामला, ये पचवीं खबर है। सहारनपुर मदरसा में एक बच्चे के बेरहमी के साथ पिटाई, जौन वीडियो वायरल भरा, प्रशासन जांच में जुट गया है। ये ऐसा अगर भा तो एमे अगर मिला तो फिर कायदे से कार्यक्रम होए। तो ई बा भैया, छठवीं में मेरठ में जहरीली शराब से मौत होइ गया है। तीन लोग ओका जहरीली शराब पी के मर गया है। इलाके में हड़कंप मचा है, पुलिस जांच करती बा। तो ई मामला है, सबका ध्यान रखे के चाहिए भैया। बाहर के शराब अगर ये शराब पिएला होए, समझ ले भैया, बाहर के शराब न पिया करा, जहाँ लिखा पढ़ी हो, जहाँ सरकारी दुकान हो, वहीं से खरीदा, बहुत शौकीन बा तो। और कौन जरूरत है सरकारी ई शराब पिए का? कौनो अच्छी चीज थोड़ो आए। तो एका सब विशेष तौर पर ध्यान रखा। अब मदरसा शिक्षकों, सतवीं नंबर जौन खबर है, मदरसा शिक्षकों के लिए नई योजना, मतलब योगी सरकार, बाबा सरकार लेके आए बा कि नई योजना लावत बा। एमे शिक्षा बहुत मजबूत होए वाली बा, ऐसा आज के अपडेट है। और अठई है कैबिनेट का बड़ा फैसला। योगी सरकार ने, योगी जौन कैबिनेट है, वो 36 पद जौन बा, 36 पद खत्म कइके 100 नया पद लइके आए बा। अभी करे भाई फैसला के बा, ई फैसला प्रशासनिक सुधार के दिशा में बड़ा कदम माना जात बा। और विस्तार कल और मिले, काव काव है, कैसे है। नौवा है, टोल टैक्स महंगा भा है। उत्तर प्रदेश एक्सप्रेस औद्योगिक विकास प्राधिकरण ने एक्सप्रेस वे पर टोल बढ़ाए देहे बा। अब यात्रा थोड़ी महंगी होइ जाए भाई, पेट तो केतवा गरुआए और ओमे कुछ पैसवा खर्च होए का तो ध्यान दे रहा। 10वां है, कांवड़ यात्रा में पथराव। कहाँ भवा? कांवड़ यात्रा के दौरान बस पर पथराव का मामला सामने आए बा। प्रशासन सख्ती बरत बा। कहत बा अगर यही तरीके से भा तो भाई झंझट होइ जाए। तो भैया जौन हुई अबहीं सुल्तानपुर जनपद से खबर सुने और पूरे उत्तर प्रदेश की खबर सुनाए। तो देखा जाए तो यूपी में एक तरफ सुरक्षा एजेंसियां सक्रिय हैं, दूसरी तरफ कानून व्यवस्था और सामाजिक मुद्दन पर भी चुनौती बनी है। सरकार बड़ा बड़ा फैसला लेत नजर आवत बा, लेकिन जमीन पर असर देखात अबहीं बाकी बा।